यही वाला काका सबसे अच्छी नहीं है। कहो मलइया मीठ ही है? अरे काका मीठ ही है, कहा चिखाई दी? चिखाई दे। ले। अरे चिखावत है, तुम कहा चिखाई दे? लाव रे पियाई दे, मूड़ गरम बा। डिक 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 डिक। हाँ, का भा? सड़ुआइन भर्ती है? के था बिना? अच्छा, डिलीवरी है तो हम का करी, डिलीवरी है, हियाँ हम आपन डिलीवरी करत ही, हुआँ चली आके देखी। अरे तो हम कहत है, एक ही को टेम्पू हो ना टमटम हो, केहू लिया के चली जा। अब हियाँ हम धंधा में निकल गया है तो हम आई, अब तोरे दीदी की डिलीवरी है, हुआँ चली लिया तोका। अरे तो केहू वहाँ ना, हम कहत है अपने अम्मा के कहि दे, नाहीं तो अपने भौजी के कहि दे। अरे हुआँ सब रहत है, सब थाम लेइहैं, मतलब देख लेइहैं सब ना। हाँ, हाँ, ठीक है। साढ़ू परदेस में मजा मारे, हम ये चली सढ़ुआइन डिलीवरी देखी है। हाँ, ठीक है, रखा। कतो सढ़ुआइन गदोला होत है, कतो उनके होत है, सब ये चल जाए, हम देखी। धंधा में निकल गया है तो हम आइए, आइए, आपके गली, आपके गांव, आपके मोहल्ला में आ गए पुष्पा मलाई लेके। पुष्पा का चोकोबार, चोकोबार खाइए, ठंडे हो जाइए, नहाना नहीं पड़ेगा ठंडे पानी से। आ जाइए पुष्पा का खा लो मलाई। ये कोई जाए सुबह, ना टोको बार बार, आइए खाइए पुष्पा का चोकोबार। हे मलाई वाले, रुका रहा तो। आवा, आवा जल्दी। कौन कौन मलाई ले बाटे? अरे भौजी, सब एक से बढ़कर एक मलाई है, तोका कवन चाही? अच्छा, देखावा तो, जौन पसंद है उहे ले लेब। हटका, ओ, मटका? ई मटका ना है, कटोरी वाला है, ई का हम नहीं खाइत। ई चौके वाला? नहीं, एमन बर्फे निशान तो रहत है। अरे, एमे पड़ा है मैंगो। अच्छा, दूसर देखावा कौनो अच्छी वाली जो है, उहे देखाया। ई छन्नी, ओ, पन्नी वाली? नहीं, चोकोबार बाटे। अरे, हला ल्या। कै रुपया के आटा है? अरे भौजी, अरे कुछ हमहू के पुण्य के काम करे दे। का कहे के मतलब बुआ बा? अरे हमार का मतलब भौजी, आपसे का पैसा ले, थोड़ बहुत हमहू के पुण्य कमाई दे। कहो, का बतलाता है? अरे यार, हम देवर भौजाई कुछ भी बतलाई, तू का बीच में हियाँ उंगली करे चला आया है? अच्छा। हाँ? तनी स्टैंड लगावत हो। ए मुराबा। हाँ? ए, होश में रह। काहे मारत बाटे? होश में रह, ए। का बा बे? हाँ? ज्यादा सहुआया ना, हमका पहचानता है कि ना? हाँ? हमका पहचानता है कि ना? हाँ, व्यापारी है तू ना? कौन व्यापारी बे? हैं? होश में रहा, के है इनका समझा लो ना, जवन चमाका दे। इनका आदमी है। तू? हाँ। काहे हंसता? ए! काहे हंसता? ये बतावा। हाँ। तू इनके आदमी है? तब। अबे साले हंसत काहे है, औकात बताओ। हैं? हाँ। अरे, हमारे हंसी आ जात है। अरे, काहे आ जाती है? ठीक है, हमारे पहले बताओ, 50 रुपया बताई। कितना का 50? भौजी ले बाटी हमार चोकोबार। अरे, चोकोबार ले यहाँ तो 50 के ना, 20 रुपया का, बस पकड़ा है का? मलाई उलाई ना लेंगे तो। चला। खरीद दे हमका मलइया। अरे, काहे खरीद देई? अरे, खाए के मन बा, ई बिना कहते खरीद दे। यार, एक आदत सही नहीं लागत यार। तू चलत बता। अरे, हमार आदत ना थे, लेकिन हमारे मलाई की आदत सही है, ठीक है। तू सीधा बता। 20 रुपया दे ना दे। का बताई हम, 30 रुपया काटे बस, बता देता ही, 50 लेंगे, पकड़ा। आरी ना ले काटे बिने। अरे यार, इस हम काटे कहता हूँ ना बाटे। हाँ। हमका हम 20 वापस करा, दोबारा हम देखाए न पड़ा, बता देते ही। एमोर सुना, जब आए ना तब हमसे भौजी लेती, ठीक है? अरे तो इतना लबलबाई हो गया है। अरे खाए के मन का, गर्मी पड़त बा तो का करी हम? अरे यार, इतना गर्मी पड़त या, हमार चोकोबार खा जाए, ठंडा यही है घर के, ठीक है? तो ओकर ना माजा लावे कोई ना ठंडा आले। हाँ, तो हियाँ से निकल ना, हमार हाथ खाए बा ना, तू गरमाऊ जाबे, अब वहीं बता देता ही। अरे तो भौजी भाई जइहे घर दइहे, तू दू डंडा। चला। ये चोकोबार, आइए, पुष्पा का चोकोबार खाइए, आइए। ई वाला ना यार। तो कौन? हमका ऊ वाला चाहिए, लंबा वाला। वो मुझे लखा भैया। चला सीधा घरे। का? मलाई खाब। आवा। ये बतावा, जब हम लड़किया चोरा के लिया के जात है, तू का भोंगरवा बजावत है? यह गदेला वरन शोर शराबा हो जात है, और तू गदेला चोरा के लइ जात है यहाँ। नाहीं तो हमका शोर शराबा अपने गदेला से ना कराओ का, ठीक है कि नाहीं? जुकाम हो जात, लड़किया के नुकसान कर, सांस फूले लागत है। मलाई ले चला, यहाँ जब देखा दिन भर में 10 दाईं। कै वाला चाहिए भैया, 30 वाला? नाहीं माँ भैया, मलाई ना खाइए। ना खाबे ना? खाबे। 5 वाली दे है। भैया, 5 वाली खत्म ही है, दुल्हन जान दिया है, यही है 30 वाला चोकोबार। अरे यार, अबे तो हमका देत रहे 5 वाला। 5 के ना बाटे। तो? बता, बता। ई बतावा, 30-30 रुपया के मलाई खइया गदेला, दिन भर में चार दाईं, पाँच दाईं आवत हन, केतना रुपया होए? अरे तो का भा है, सीजन ही है। अरे तो सीजन ही है तो मतलब हम सब लुटाई, तू सब लूट के धरा, सीजन आए बात हो। अरे इतना ना हम लूट के धर लेत है, ठीक ही है कि नहीं? घर में चार चार पाँच पाँच गदेला, 5 वाली मलाई लाओगा, 30-30 रुपया के मलाई लेके आई है, जाइए उहे लाई ले गदेला महंगी महंगी। एक कंपनी से 20-30 मलाई लेके निकला थे, सोचे कितना काम जात हुई है। अरे यार, तू हमका तो देबे। रुका रहो यार। 15 रुपया देबे का हम। एक बात बताई, धोती ना बा, कपड़ा के दुकान ना बा कि हियाँ मोल भाव करबू? हमरे लगे पैसा वही है ना, ठीक बात ना है, उधार ले जाते, बाद में आया फिर बाद ना, लेके आवा। जा। अरे यार, तू पकड़ा। हमका देबे। चला। हाँ, ले तू। ऐसे वो बड़ी ना है। अरे यार, एका मलाई का नाम आ जानता है? का? लाल परी। कितने की है ये? 10। चला तो आया, 40 जमा है। 40 जमा ना, पहले मैं तो 40 रुपया दे। ले। रखे है तब बता, 40 जमा है। करे पैसा तैं चुराए ना? ना है बाबू, हम तोहार पैसा ना जानित का होई गवा। नहीं, गाँव वाले ही चुरावे ना। सही में कहत ही बाबू हम। का भा बाबू? पैसा चुराए बा, 50 रुपया हमरे कोर्तम रही। बाबू, हमका पहले निकरे ऊपर शक रहा, लेकिन हम कुछ कहत ना रहे, ये कहबे झगड़ा लगावत है। अरे मुँह पहले। हाँ। पैसा तो इतना चुराया, हाँ? ना है बाबू, पैसा हम ना चुराए था, हाँ, कसम बाबू। हमार कसम खा दी बाटू, ई मुहनम का लाग है? मुँह में? हे बाबू, आवत रहे रास्ता में गलत कबूतर हक दिस। कबूतर हक दे है कि मलाई खाए है? ना है बाबू, चाहे खा के देखा। हम मलाई खा के देखब? हमका मलाई या कबूतर खाए के ना पता है? हैं? सही से बता, बोल। सही से बता तो। बता, पैसा तहीं चुराया है का? मांगे तो भाई देते ना, तो का करी? चुराए हो यहाँ, मारत हमका कब्बे से बांध के। चुराए है, तू ऐसे बाटू। कम बोलना, मैं मुँह ना तोड़ देब दोनों जनी के। अरे, बिना बताए कैसे चुराए पैसे, बोल? ओका हम रखे रहे सुरती सुपारी लावे बिना, तू मलाई खात गया चुरा के, हाँ? मतलब अपना नशा करे बरे धरे है ओका, मतलब मलाई खा ली तो मारत है। मलाई खा लू, कमाए घूम खाना, ई घर में बैठी बाटू दोनों जनी। जौन हम रखे रहे 10-20 रुपये हो चुरा ले तू। छोड़ दे बाबू। छोड़ब ना, इनका बांधे रे, तोका बांधब हम। तोका बांध के मारब। रुकी रहा दोनों जनी, रुकी रहा, भागा। ये लड़का होय, बच्चा होय, मेहरारू होय, मनसेधू होय, बुढ़वा होय, बुढ़िया होय, जवान होय, आइए आप पुष्पा के पास। पुष्पा लाए हैं एक से बढ़कर एक चोकोबार। आइए मलाई खाई लिया, जान ला गला एकदम ठंडा हो जाए। का बा बे, हियाँ चिल्लाते दुपहरिया में सोवे ना देते। आजा भैया, मलाई ले ला। कौन कौन यहाँ है? भैया, सब A से लेके Z तक है। अरे, हम ये अंग्रेजी के ABCD ना पूछत है, मलइया में पूछत है। ये ले ले भैया, ऑरेंज। नाही, वाली ना खाब। ये वाला? नाही, यो ना खाब। ये वाला? नाही, यो ना खाब। तब का खाबे? हमार भेजा? भेजा ना यार, मटका कुल्फी है कि नहीं? घंटा कुल्फी खाबे? नाही, वाली कुल्फी ना खाई हम। अगर होत बतावा, नहीं जा। ये वाला? नाही यार बाबा, हम ई वाली ना खाई। अरे तो का खाबे भैया? अरे यार, जौन जौन मनाइल है, हम एको ना खाई थे एमा से। भैया, ले ले यार। अरे यार भैया, जब हम कह दिन ना खाब तो यार बार बार परेशान के यार। अरे बीसे दे दे भाई। का बा बे, दिमाग खराब करे है? जब एक दाना हजार दाना मना कह दिन हम ई ना खाई, पीछे पड़ गया है तू। 20 दे दे, 20, 20, 20। मारे है सार, परेशान कर धइ देहे है। अब हियाँ आके देखावत जानी उनका हम। अरे यार भैया, हम ना खाबे यार, तू तो हमरे पीछे पड़ गया। 25 दे दे भैया। बतावा ले सारे, ओसी का मलाई ना लीन, हमरे पीछे पड़ गया बाटे। का यार भैया, यार हम ई सब मलाई ना खाई थी यार, तू तो हमरे पीछे पड़ गया है यार। लेक पड़े गुरु तोका, अब चाहे 20 रुपया दे के। हाँ, लावा, दे भैया, खाना ले। ला जा। पैसा दे। जा भाई, बाद में ले आ। कम कम पीछे तो छूट। आ जाइए भाई पुष्पा के पास, पुष्पा का मलाई खाइए चोकोबार और ठंडे हो जाइए इस बार। कहते भैया मलइया छोड़ ले हैं। अरे काका, अच्छी मलाई ले घूमत है का भाई, हम खराब ले घूमत है का? अरे दिखावा फिर। यही वाला काका सबसे अच्छी नहीं है। कहो मलइया मीठ ही है? अरे काका मीठ ही है, कहा चिखाई दी? चिखाई दे। ले। अरे चिखावत है, तुम कहा चिखाई दे? ये तो चिखाई जात है। तो किस तरह चिखाई जात? मुँह में चीखा जाता, ओका तो चीखा जाता है। दिमाग खराब है तो है। मीठा है, ले, उ दे। मीठा है भाई। काहे गरमात है काका? अरे ऐसा चिखाई जात है, हाथ में पकड़ा के चिखाई जात है। हाथ से चिखाए है। दिमाग ना खराब करो, बहुत मारा बाजू। ये चोकोबार लीजिए, पुष्पा का मलाई। ना खाइब राजा बाजारी के फुलकी, ना खाइब सैया बाजारी के फुलकी, हम तो ये खाइब पुष्पा के कुल्फी। हम तो ये खाइब पुष्पा के कुल्फी, ना खाइब राजा बाजारी के फुलकी, ना खाइब राजा बाजारी के फुलकी। जब ले खियइबा न झारब जुल्फी, जब ले खियइबा न झारब जुल्फी, हम तो खाबे हो पुष्पा के कुल्फी, हम तो ये खाबे हो पुष्पा के फुलकी। ए मलाई वाले भैया, तनी रुका। कौन कौन मलइया लेहे भैया? भौजी, हम तीन ठी चुहके वाली लेहे ही, बाकी अपने पास दुइ प्रकार के चोकोबार है। पहले हमका खोल के देखावा, देखी। ये या संतरा वाली चुहके वाली, ये या भगोना, अपने पास ये वाला चोकोबार है, और वो बड़का वाला खतम होइए। कौन चाही? यही वाला दइ द्या, चोकोबार जौन है। ये ला, ले। पैसवा? पैसा लइके आवत ही घरा से। अच्छा, जा। भैया, ला पैसा लइ ल्या। देखन बहुत अच्छा लागत है भैया। का भौजी, मलाई फ्री में खाए चाहत है, का लागत है? नाहीं भैया, बोले में बहुत आप सीधा हैं, बहुत अच्छा हैं। इतनी नीक भौजी बाटी, का इनसे पैसा लेई? अगर इनका आज मलाई फ्री में खियाए दीन, कल तो पक्का हमसे सेट होइ जइहैं। ले भौजी, अपन पैसा ले ले। नाहीं भैया, अपन मलाई के पैसा काट ले। अरे भौजी, तू अपन पैसा पकड़ा, जब तोका मलाई खाए को हमका बताऊ, हम तोरे घरे पहुँचा देगा। ले, ले जा, ठीक है? चलो, ठीक है।